कैसे पता लगी? भेड़िया ले गए होई तो। भेड़िया ना ले गए साहब, भेड़िया ले जात पगहिया काट दियत, मुंडिया खोला बा साहब। तो शक बा कौनो पे? अब साहब एक मनई पे है। चला, एने ही खड़ा। हाँ, यहीं खड़ा कर दीजिए। हाँ, चला। हाँ, पुलिस के गाड़ी है, के रोड पे रोकी? चला। के बोलबो तो ना करी। काहे के बोली? आई गो तो हमारा काम कर दे तो ठीक रहा। बताओ। अरे दोस्त, अब अतना सेवा बर्दाश्त किहो तो हम लायक रही तो नाई करब। नहीं तो वही नाते हम भाई खवा पिया के पूछित बा ताकि इनकार ना हो पाए। हाँ, बताओ, बताओ। तो कहे मतलब हमारी है कि एक ठो कहूँ छगड़ी बतौते हो। छगड़ी? हाँ। छगड़ी का करबो? अरे भाई, दूधे उधे पतिंगा परेशानी बा। बा बउरहा, तब छगड़ी कौन बात बा? छगड़ी हमरे बाय ना। हाँ। तब? अरे तो साइगर दूध चाही हमें। ओ, यह तू छेत्तरवा में पता कइलियो। हाँ। तुहरे बहुनान, मस्किनवा, बारा, छत्तर, हलुआ, बहुनान, गौर, मिसिरगंजवा। ओकरे बाद में यहाँ फिर नाहि जाओ, सुकरौली, मानधाता, टिनी, चुहरियन, कुली, ई सब हमरे दियन हुआ जौन चाय पानी के दुकान चलत है। सही? हाँ, वाल्टरगंज। कै ठू राखे हो? अरे, यक्कै ठू बाय भैया। बड़ा दूध देत है। अरे, यत्ता त थन बनाए बा। हाँ। हाँ। तब? यत्ता त थन बाय। तो बड़ा दूध देत और भैया, तुमसे कहे थे दोपहरवा जब बैठ, तीन टाइम दूधवा दुहे के पड़त। तीन टाइम? तीन टाइम दुहे के पड़त है। का खियावत हो का? बा, मर्दे ऐसे दिना भर परी रहत है कि ओकर कहूँ टहरावे चरावे वाला नाई बा। सही? दिना भर पानी रहत है। लेकिन दूध एक धारा है दोस्त। सही? हाँ, अरे। तो वैसे तो हम हेरत रहन। कम से कम जान लियो कि 9-10 बाल्टी धरे है। हाँ। और दुहे बैठी थे, एक्कौ नाई भरत। सही? और यत्ता त गड़हा खोदे है, तब ओकरे थनक तरा लागत है बाल्टिया। इतना बड़ा बात है बा? हाँ। नहीं तो वैसे चाहत रहा हम। नाई तो अब दोस्त होइ गयो, कहि दियो, तब हम कहन, "भाई, अब का करे, कहूँ जाए, दौड़े धूपे।" हाँ। तो ओकर सथवा के बकरो मिल जाए तो ठीक है यार। बकरवा? हाँ। उहो बा एक ठू मर्दे। बा? हाँ, हाँ, के लाओ, का करबो, उहो के। उ सार कम दिया था दूधवा। अच्छा। ओकरे ऐसन बात बा, थनहैली होइ गे तारा ना। हाँ, तब तो गड़बड़ाई गए। यही नाते दूधवा कम दिया था। अरे, काई नहीं करना, ओकर घिउ हम बटुअर लिया जन मर्दे। सही? तब। बहुत महंग बिकान होई। अरे, 300 रुपया चिम्मच। हाँ। हाँ। और सुतुही माने जाओ तब कितना मिली? तब तो जान लो, 600 चिम्मचिया से सुतुहिया में ढेर नाई जमात ढेर आवत, ढेर आवत। ओकर घी हम बटुअरत रहन। हाँ। लेकिन वह सार गड़बड़ाई गए, वह थनहैलिया होइ गए तरा। हाँ, तब तो गड़बड़ाई। हाँ, वो दूधवे कम कई दिही। ना तो ओकर बकरवा ही हम्मे दे देते हो। बकरवे लइबो? अब बकरवे भर चाहत रहा, छगड़िया अपना जियाओ खियाओ। तो ले आओ दोस्त, बकरवे ले आओ। कितना लेबो? अब दे दियो जौन तोहार मना कहे, हम तो कहा रहन कि दे देते हो। ठीक है। है, हल्ला दंगा करते नहीं समझो। ना समझ पाई भाई, हम कहियो खरीदे ना, पहली बार खरीदे जाते ही। 3000 रुपया दे दियो। 3000? हाँ। ना वो 3000 हमारे पहुँचान ना आई है। तब तू दोस्त बताए जो कितना देबो। बाबू, हम 10,000 से कम ना दे पाइब। नाही यार, हम 10,000 में दे नहीं पाइब। 10,000 से ज्यादा हम दे ना पाइब। नाई बाबू, तो हम 10,000 में हम दियब नाई खसियवा। हाँ। हम रुपया लेब 3000। नाई बाबू, 10,000 से कम नाई दे पाइब हम। तब बाबू हम दे नाई सके, दे नाई सके। अरे अब इहे कुल व्यवहार हमार। व्यवहारवे के नाता तो हम कही तहे बिगड़े ना। अब तू 10,000 में हेरत हो। अब बाबू 10,000 से कम नाई दे पाइब। 10,000 में नाई दे पाइब भैया। सबके सीधी बात, या का करती चाहे रिसिया रहो दोस्त और चाहे मनहग रहो। अरे कुछ यार भर कह लो भाई। जाओ तू 6.5 दे दो। 6.5 दे दी? हाँ। तब वो तो नाई पटा जो मर दे। 10.5 से कम नाई दे पाइबो। नाई तो हम 10,000 नाई लेब भैया ना, 10,000 में हमार सौदवे नाई पटत बा। 6.5 दियो तो दे दिया। ना, वो उतना हम दे ना पाई। नाही बाऊ। 10 से कम भाई कहीं तो भाई ना दे पाई हम। तो हम भैया 6.5 के हम खाले उतरब नाही। 10 में हम ना दे पाई। तब जाओ भैया, अब घरे जाओ, वह कमवा रहा हमार। कुछ और बेसी ले लियो। नाही भैया, हमारे बस के नाही बा। अच्छा चलो, 7 दे दियो। नाही भैया, हमारे पास ज्यादा पहुँचा नहीं है, नहीं वो से कम दिए का। तब ना लेबो? ना ला पाइबो, वो 10 से कम पे हम ना ला पाइब। तो हम 6 से, 6.5 से कम पे दियब नाही हम। तो बाऊ ना आई पटी हमारे पास सौदा। अच्छा दोस्त, तो चलो। हाँ। अब कौनो बात नाही है, अब हमें चलै दियो। चलो भैया, हाँ, चल। का करत बा हो? कुछ नाहीं साहब, बैठा है। ना खियैला, ना कुछ दिहला, कितना काम करा लेला। त तोहरा एक फोन कइला पर हम दौड़त आवत हई। सुनत हवा? तो बकरा बनाए साहब। बकरा बनइबे? हमरा बकरा बनइबे? नहीं, नहीं साहब। हाँ। बकरा बनाए खियावे करते हैं। अच्छा, खियइबे? हाँ। कहिया? बिहान बना देब। बिहाने? हाँ, बिहान बोलाई आपका। तो फोन कइहा। हाँ, किया करब, करब। ठीक है? जाई? बिहान आवा जाई खाए बकरवा। जाई? हाँ, जावा जाए। के बजे? हम फोन करब। अच्छा, ठीक है। थोड़ा 1 घंटा पहिले फोन करिहा। ठीक बा, ठीक बा। जने कहाँ हलकम रहा। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? ठीक बा। जाई? हाँ, जावा जाए। ठीक है। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। बन गइल का हो? हाँ, बन गइल। फोनो कइले रहला। हाँ, हाँ, हाँ। तो जात हई हलका में। नहीं तो हिलाई खाए तब जावा जाए। बन गइल? हाँ। चला। हाँ, आओ जाओ, गड़िया खड़िया दीजिए। चला, चला। चला, ये नहीं खड़ा। हाँ, यहीं खड़ा कर दीजिए। हाँ, चला। हाँ, पुलिस की गाड़ी है, के रोड पे रोकी? चला। के बोलबो तो ना करी। काहे के बोली? हाँ, सही है। चला, ले आवा जल्दी, जल्दी। बैठा जाए, हम व्यवस्था करी बा। बैठा जाए। आइ हो दादा। हो गइल, हाँ, मजा तो आ गइल। बड़ा बढ़िया बनवले रहला। अरे, तो बड़ा व्यवस्था किहे रहन। हाँ, बकरा के मसाला बड़ा बढ़िया बनवले रहला। जानत रहा ना? अरे, साहब खियाओ। अपने हाथे बनवले रहला? हाँ। अच्छा, अच्छा, कारीगर हवा लागता। हाँ, हाँ, थोड़ बहुत है। अब बकरा बना लेत हवा ना? हाँ, हाँ। ठीक बा, बहुत मजा आई। अब जात हनी हल्का में। बहुत बहुत धन्यवाद। फिर कोनो काम पड़ी, बुला लिहा। ठीक बा, ठीक बा। तहरा खातिर हम फ्री रहो। ठीक है, ठीक। ठीक है? नमस्ते। नमस्ते, नमस्ते, जात हनी। ठीक बा, चला जा। जा। एक हफ्ता तो नाते बाते वहाँ से आयन। अब पूरे में जुगाड़ रहे ना, के ले जाई छगड़िए चराए लाई। हाय रे बाप, छगड़िया के लइ गे दादा, हम तो मिट गए। के खोल लइ गे खसिया बपई? अब का करी दादा, अब हम चलते ही साहब के लगे फोन लगाई। हम नाई जानत रही, कौनो खोल लइ गे, हम एक हफ्ता नाई आयन दादा, कौनो खोल लइ गे छगड़िया बाप। अब हम का बताई, हम तो मिट गए, बर्बाद हो गए। अब साहब के लगे फोन लगा। हेलो, हाँ साहब नमस्कार। अरे साहब हम परेशान है साहब, हमार बहुत जालो नुकसान होइ गए। अरे साहब हमार कौनो खसियवा खोल लइ गे साहब। हाँ, हाँ, हम ही चौराहवा पर से बोलत हई साहब, जल्दी आवा जाए। ठीक बा, ठीक साहब, आवा जाए, नहीं हम तो रहे ना जाब साहब, हमार बहुत जालो बहुत बड़ा नुकसान बा। चला गए रिश्तेदारी में, एक हफ्ता ना आयन साहब, कौनो खोल लइ गए हमार छगड़िया। ठीक बा साहब, ठीक बा, जल्दी आवा जाए। का भइले? नमस्ते साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। साहब, हमार छगड़िया साहब केउ खोल लइ गए, एक हफ्ता नाई रहन। छगड़िया खोल ले गई? हाँ साहब, चला गए हैं रिश्तेदारी। भेड़िया तो ना ले गई है? भेड़िया ले जात साहब, तो पगहिया थोड़ो छोड़ के। हुंडी खुल गई है? हुंडिया खोला है साहब। कौनो के शक बा? साहब शक अब हम का कही, एको समझ में ना आवत है साहब। अब हमार तो बड़ा नुकसान होइ गए साहब। तो कैसे पता लगी? भेड़िया ले गए होई तो? भेड़िया ना ले गए साहब, भेड़िया ले जात पगहिया काट दियत, हुंडिया खोला बा साहब। तो शक बा कौनो पे? अब साहब एक मनई पे है। केकरा पे? केकरा पे बतइबे? साहब इन्हें हमरे दोस्त रहे, वो नहीं यहाँ गए रहन। हाँ। तो कहेन कि एको होए तो बताओ, तो हम कहेन कि बा हमरे। हाँ। तो साहब वो 10,000 देत रहे। हाँ। और हम 6,000 से कमे नाई करत रहन। और साहब यही नाते वह बातचीत भय रहा, वो 10 देत रहे। अच्छा। और हम 6,000 से कम लेत नाई रहन साहब। लगता है रतिया के खोल ले गइल उहे। साहब अब हो सकत है वो नहीं ले गए हुए। चिन्हई बा? हाँ साहब, उनके घरा चला जाए साहब, हम घरा बताई। चल बैठ, बैठ हमरा लगे, बैठ, गाड़ी पे लेके चलत आई। मिला था तो गोड़िए तोड़ देता हूँ। बहुत मारता है। चला जाए, दवाई मिल जाता है। चोर पकड़ा गए ना, बहुते मार मारा। तो नहीं हुआ साहब, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। यही है? हाँ साहब, नहीं। रुका। का है? का है साहब? बकरा खरीदे गए लाले। एने आ, एने आ। हाँ, गए रहे खरीदे, लेकिन दिए नहीं बकरवा। बकरा ना देले? नहीं दिए रहे। तो चोरा ले गेले? हम कहाँ चोराए साहब? बकरा खरीदले रहे, का है रहा? अरे, वो तो दूसर बकरा है साहब, हम इनके बकरा नहीं जाए। यही ले गए ले है। अरे नाहीं साहब, कौन सबूत है? साहेब, 10,000 ये देत रहे, हम 6,000 अड्डी रहे साहेब। के? हाँ। के हजार देत रहे? ये 6,000 कहत रहे, हम 10,000 से कम ना देत रहे। अब साहेब, हमार 10,000 पे पर्त नहीं रही, नाते नहीं देत रहन। काहे के ले गए? अरे हम नहीं ले गए साहब। ले गए, तहीं नहीं, तहीं ले गए, तहीं ले गए। नहीं ले गए। तहीं ले गए। अच्छा साहब। बकरा ते, हाँ, बोल। यहाँ आओ, यहाँ आओ। जौन बकरवा खियाए रहे ना आपका, हाँ। वही बकरवा रहा। वही था? हाँ। चलो, बतौले काहे नहीं पहले? तो पहले का बताई? रुक, वो सब पूछा था नहीं। हाँ, जाओ, जाओ, पूछ के आओ, जाओ। हेने आओ रे, हेने आओ। हाँ साहेब, पता लाग? पता लग गइल। अब बकरा तो खा लेले बा, पट गइल, बट गइल। कट गइल साहेब? पट गइल। अब बकरा तो ना मिली। आ सुन, 6,000 मांगत रहे ना? हम तो साहेब काढ़न मार के नहीं बकरवे हगाओ। अरे साले, वो बोकरा हागी, खा लेलस तो बोकरा हागी। गाड़ी से बोकरा हागा तारा, मार के खा लेलस तो बोकरा हागी। पैसा, सुन, पैसा 6,000 मांगत रहले ना? हाँ, 6,000 सा कहे रहन साहेब। ओकरा से 6,000 देवा बताई, ठीक है? हाँ। आधा ते ले लिया, आधा हाँ। मंजूर बा? ठीक बा साहेब, तब हम 3,000 लेके का करब साहेब? बच्चा पाल ली है, अब फिर ले जाई तो बताइए हमरा के। ठीक बा साहेब, ले जा। रुक रे, अब बकरा खा लेले बा, दे तो है ना, अब पूछा तानी पैसा देता कि ना, ना देता तो बहुत मारब। हम तो साहेब का जान कि मार के बकरा हगौ क्यों? बकरा हगी, बुड़बक हवे। रुक, पूछा तानी ओसे, पैसा देता रहा, तेरा का देवात है, ठीक है? ठीक बा साहेब। हाँ, रुकल रही, चिल्लइहे मत। हम का करे चिल्लाए जाई साहेब, हमार तो गई बा। हाँ। देबे पैसवा? कितना देत रहा? कितना साहब? 6,000 मांगत रहल। आ दे, 6,000 दे। 6,000? हाँ, दे। ठीक है साहब, दे दीजिए। 6,000 दे दे, 6,500 दे दे, ना तो छोड़ब ना। ठीक है साहब, दे दियो। हाँ, दे देबे तो ला। दीत है, दीत है। ले पैसा ले। लाए थे घर, दीत है। जाके ले आके आ। हाँ, ठीक। जा, जा ना तो बहुत नहीं, नहीं, जाइत, जल्दी से जा। ए भैया। का भैया? गलती तो भवई कीन। अरे भैया, ई गलती तो बढ़िया किया हो, आज के बकरा उठा लाए, बिहान कहूँ कोई चीज ले नहीं भाई, अभी कुल नहीं हुई। और साहब 6,500 मांगत हैं। तब का कहा तो भैया? हमरे कहे के मतलब है, दुनों सुलह कर लो। हाँ। और छगड़ी बकरी की जौन बात बा, ओकर कुल भुलाई जाओ। और दे दो कुछ रुपया, अपन पाल लिहो। तब भैया, पहिले यह बतिया कहो तो हम का कहे, साहब के बुलाए हुए थे। अरे, तो हमसे कहाँ पूछो तुम? अब बतिया देखो, हम तोहार समझित है, जैसे भैया हमार हित लग रहे हो, बहुत खवाए हो भैया, दरहरी दाल खवाए हो, घी खवाए हो, ओकरे बाद में गंजी भूज के खवाए हो भैया। तब उहे कुल जानो मानो बहु ना, और सुलह कर लो और साहब के जाए दो ना, नाजायज पैसा खर्च करे के लिए। और फिर वह स्वीट बागर तुमसे ले लिया भैया, साहब के देवाई दियब तो हम फिर कहियो तोहरे हियाँ आवे लायक रहा उहे बतिया है। और आप हमरे हियाँ ना आइबो। उहे बतिया है वो। गलती किहो, लेकिन एको टोक कहो नाई भैया, तो हम का करे परेशान होइत कि बकरा अच्छा, जौन कुछ भय गए, ओका छोड़बो ना, और साहब से कह दीन जाए कि जाए, अब हम लोग सुलह कर ली हम। चलो, कह दीन जाए भैया, चलो, कह दीन जाए, अब हमार तोहार रोज के बात है। का भइल? का कहली? हम लोग सुलह कर लें साहब, आप जावा जाए। हमरे सब सल्ट लिहन साहब। सुलह कर ले ले? हाँ। ऊ कैसे? हमरे सब सल्ट लिहन, अब का करे, डांड बांध साथी संगरिया होई, हम लोग आपस में बतुआ लिहन। अच्छा। हाँ। दोनों आपस में मेल कर लेला? का करी? अरे पुरान व्यवहार रहा। तो जाई? हाँ साहब, जावा, जावा। चला, बेकार के बला लेला से, 1 रुपया मिलबो जावा ना साहब, कइला। जावा, जावा। जा। खाली बेकार भाई। साहब नमस्कार। नमस्ते, नमस्ते। का भइले? अरे साहब, कुछ सुना नहीं गया है? ना। अरे, जौने गड़िया नहीं गायब भय रहा, हाँ, हाँ, हाँ। ओकर मेहररुआ गायब होई गया, FIR नहीं किए रहा का? ना कइले साहब, FIR। गाड़ी गायब भइल, पकड़ के दे देहली, अब 20 दिन पे दे देली। हाँ। और औरतियो गायब भइल है? अरे साहब, आज वो जान लियो कि 5-6 रोज से गायब है। ओकरा औरतिया? हाँ, आपके लगा गए नहीं रहा ना का? ना गई ना, FIR हो ना कइले से। और गड़िया हेरान रहा तो आपके लगा FIR किहे रहे, गयू रहा। औरतिया गायब भइल, पता नहीं का सोचलस, ना गई। अच्छा, हो सकत है कुछ दिमाग के लाए पूछी हो। ओकरा से। अच्छा, मिली राही वाही में तो बात कई लीन जाए। हाँ, ठीक, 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 हम ना बताओ कि फलाने का ना, ना, हम काहे बताई? खाली हाँ पूछ लियो कि मेहररुआ गायब होई गई तो काहे ना FIR के। चलो। अच्छा, ठीक बा साहब, चला जाए। चलो। हाँ, हम भी चलते हैं। जा भाई। कुछ ना साहब, ऐसे चलो नहीं है, कुछ गड़बड़ भइल है? ना साहब, कुछ नहीं गड़बड़ है। अरे, गाड़ी गायब भइल रहल, हाँ। तो FIR कइले, ढूंढ के दे देली। हाँ। आ सुननी है तो औरतियो गायब हो गई। तो काहे ना आइले? हाँ साहब, अरे तो गड़िया आप चलाए 20 दिन दीन गए रहे। हाँ, हाँ। ये नाते ने एफआईआर ना कहन के मेहरुआ कहूँ एक महीना चलाए ना दिए। साला, बड़ी चापटा निकल ले रे। अब हम हेर ले साहब, आप जावा जाए। तब ठीक बा, जा तानी, तू ढूंढिए। ठीक बा।